ताव चली कथा कराई भइया, पंडित के तो बहुत बुरा हाल है। चारे जगह तो पूछा जात है, बर बियाहे सत्यनारायण स्वामी कथा कराए देई, लड़िका हुए तो ओके चली राशि के नाव नामकरण करवाए देई, भागवत करवाए देई, और चली मरे जिए श्राद्ध कराए देई। बाकी तो जनते हा पंडित अवसरवादी होइन गा हा। केस महाराज यस बोलत हा? अरे का पेपर ओपर ना पढ़त्या का? अबे दरोगा के भर्ती निकरी रही ही, ओमा क्वेश्चन आए रहा हा कि अवसरवादी कौन? उत्तर का आए रहा? पंडित। यस बेइज्जती होती है या पेपरो मा है। अरे उत्तर ना आए रहा, चार ठी ऑप्शन आए रहा, वहू महा आपके नाम रहा पंडित। जानता हा, ये हमें तो आपका खुशी होए के चाहिए, आपका पेपर में नाम आ गया। अरे नाम आ गया कि बदनाम हो गया? अरे तो महाराज, एहमा हमरे सबके कौन गलती आए? का जहाँ पेपरवा बना हा, हुआँ आपके बिरादरी के ना रहा होइहैं? सही कहत हा बेटवा, जब गांव समाज में है, जब हमरे बिरादरी हमारे नाय साथ देत हा, पंडित पंडित के साथ नाय देत हा, तो एहमा तोहार कौनो दोष नाय ना। जानता है, कथवा करावे का है, चला हम कथवा कराए देबे। नाहीं, कथवा आप चल के कहाँ है? नहीं, कथवा हम कराए देब, ठीक है ना? ठीक है। आप निश्चिंत रहे, कब करावे का है? आज या सवेरे। अच्छा, ठीक है, ठीक है भैया, कराए देबे हम। ठीक है, चलता ही। भैया, कल्याण हो, कल्याण हो। अरे, घोड़वा गिरब्या। का पैर छुई? जेके पैर छुई, वही पीठ पीछे बुराई करत हमा तो है।